और पूछिन, हमरे जगह में रखिन है, ई ना, ना पूछ पाए, तोहे कवन दुकान है, गरियावे का जाउत हा? है ये, हाँ, ई तो बात सही कहो। बोलब ना हम। ड्राइवर अरे, पेड़वा के लगा ना, बचा, बचा, बचा। एक कहत हन हमरे जमीनी में बा, चाची कहत हन हमरे जमीनी में बा। अरे, तू का झगड़ा लगाओ सब? जमीन ना है भाई, जमीन समझ के नहीं खाओ। हमार जमीन नहीं है, जमीनिया नहीं खा। अरे, हमार ट्रैक्टर में दुआरा ना आई, तब हम गिरवाई दिए। हे बूढ़ा, पूछ ले चाहत रहा तुम्हें। तू बहिनी में रखा था, ही रखा है, तो बात खत्म। झूठे इतना बड़ा झगड़ा हो हम चली गए, हमें गरियावत हऊ तू। हथवा काट ले, गोड़वा काट ले भाई। अरे, वो लाई तो है ये बात। अरे भाई, ऐसे दूसरे जमीन गिराओ, तू पे बोलता हो। अरे, बोली ना, खाए ना होते जमीन। ए भैया, आया मैं तो लिया गया। ए बुढ़ाई गए, इनके सठियाई गए। हमसे का मतलब बाटे? दुनिया भर जितनी माइन सब हम ठेका रही है। अरे जा, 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 हमें तो भैया, ये फैसला करावे तो फैसला ना काट है। नवरातन चलत बा, काटे शांति से रह जाए। अब आना तो 112 नंबर लगाई देबे, और आए पुलिस ने, ले 2000, 4000, सब मार जाए, तोर नहीं, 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 फोन नहीं लगावा। जैसे तू ऐसे, इनसे बर्दाश्त ना हो बाटे, गिर बाटे, इनके जौन हो, पेड़वे नुकसान हो जाता। नहीं भैया, फोन आए मनई काल तू बनल कौन चीज का बनाई दे, जलन हो लागत का तुम्हें सबके? ए, देखत ना आई है बेटवा, अब जा दे, जब इतना बतावत है, हटा दे, चली। जा, ऐसे करा, तू जा, जा। आराम, आराम हट जाए। एक ना है, दो एक दिन में तू हटा दे। अरे भैया, हम इसका आज हटवा हाँ, हटवाई दे। ये खाली कह दियो दिन का तू हटवा ना, आई दरअसल तोहरा गलती तो पूछ लेते हैं। अरे भैया, जब ट्रैक्टर हमार आज फंस गया, तब कहाँ हम समझत है। चला भाई, जानबूझ चला, तोहसे पूछ ले, चला छोट हो गए, चला, अब ना होई। अरे, तो हमें गरियावत हैं, धमकी देत हैं, गुस्सा में लागे हमरे। गरिया रहे का? अरे, हम ना गरिए भैया, ये खुदे गए, ए बच्ची आई के कहा दे, दादी, ए भैया, अब तो सही सही बताओ, हम काव कह रहे, हम खाली ये कह रहे, हमारे जमीन हड़पे चाहते इतने कह रहे। हाँ। अबे काटे गोड़ो मुड़ो कुल काट ले, गलती के कर बा? ई तो लड़को झूठ बोल देता है। अरे, हमें का पता? अरे, चल, जा, लड़के, जा, लड़के बात ना, जा, जा, तू जा, अपन काम कर। भैया, जात है। पता नहीं, जवन जवन मनई हैं, कुछ समझे ना होता। अरे, मनई कहा थे, मिलजुल कतौ जगह ना गिराए दिहन। इनकरे के मान ना पे, हम करे के हम गिरिए तो काल तोरे कौन जरूरत पड़े? के समझावाई? अब जा, जा। दोबारा अगर हो, वहाँ फोन ने बताया, हम बुला ले पुलिस, सब समझ में आ जाए।